साहब, या सुनो जैसे बतिया। बोलो। हम ही कही थे कि 2000 देवाई दो। हाँ। 500 आपो ले ले वही। और का? हमरो भाई सामान निकल जाई, बहुत महंगा है। तेल पानी। हाँ, चुप, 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 चुप। घुसले वाला नजर आई थे। हैं? दोबारा अगर ई बात मुंह से निकली आओ तो चमड़ी उधेड़ देब, जाने रहे हो। अरे दादा, अरे दादा, बड़ी गजब होइ गए बप्पा, बताई। ओ बप्पा, अरे बप्पा, बात सुनो। अरे का होइगा? अरे तू बिना बताए काहे भाग गया घरे? हैं, बिना अरे, आए ना तनी भर खाना खा, तू बराबर से मरी खाए। तो खाना खाए ना तो ले मजा, नुकसान होइगा इतना भारी हुआँ। कौन नुकसान होइगा रे? अरे हुआँ खेतम पानी चलाए रहन, हम हुआँ खेतम पाइप सजावत रहन, हियाँ एक मिला चश्मा उश्मा लगाए हीरो बना, खेते चिल्लाई थे, "हे भैया, हे भैया," रोक लिया, उतर के तब जाए और पाइप पर चढ़ाए दे, पाइप भक के दे फाट गवा। और का? पाइप फाट गवा? अरे पाइप फाट गवा बप्पा, अब हम तो सोचे थे सबेरे गए ना ओकरे दुकानी पे कहत रहा, अगर तनिको पाइप फाट लेके आयो तो नवा के दाम लेबे। अरे तो ऐसे कैसे पाइप फाड़ दिन? जब हम ईंटा लगाए हन, पूरा धरे हन, तो अपहर चढ़ा जाए चाहिए। अरे बप्पा, ऐसे कैसे फाड़ दिन ससुरो? अरे वो जो नवा बियाह करिन है बहन, किशोरिया कहा था? हाँ, हाँ, हारमोनियापुर वाले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उन्हीं का नातेदार हुआ ससुरो, उनके चर्बी ज्यादा बढ़ा है। कहीं रोक लो, गाड़ी रोक लो, गाड़ टेढ़ करके मोटरसाइकिल चढ़ा दी ना, भक करे पाइप फाट गया, रुके नहीं है वह। अरे तो ठीक है, फाट गया है तो दिया है ससुरो, डाल दिया है। ऐसे कैसे पाइप कोई फाड़ दियो? चलो बताए। पाइप लगाए रहे उनके घरे चलो, उनके घरे चलो, उनके घरे चलो, चलो, बताए। घरे यही लागे। यही लगा लागे, चलो। खाली नहीं तो ना पाइप का जाम हो गया है। चलो, बताए। ऐसे कैसे फाड़ दीन? हाँ। हैं? आवो, आवो, देखाई बप्पा, कतना नुकसान कैसे, देखो हाँ, पूरा। दादा, अरे, अतरा पानी। देखो, अरे, अरे बाप रे, तो साफ हो गया। देखो बप्पा, देखो, पूरा पानी भर गया बगिया में, खेते में तो एक बूंद ना आइगा दादा। ई तो कहो चला आयन देख लिया। दादा, बीघा भर खेत हो जात तेरे में हो। अरे यार, देखो, अरे, देखो, हो, देखो। देखो, हो, देखो, अब तो साफ हो गया। आप बताओ। बिल्कुल गया तू, अरे गया। दादा, गया अब दादा, का बताई? साफ कर दे। अरे, 5 लीटर डीजल टंकी खतम होइगा, पूरा पानी हिये रहेगा, रोडे कोई पार गबाई ना के है। अरे, ये हरामीपंती। अब देखो। चल, ओकरे घरे यही पाए। चलो, ये का सत्यानाश हो, साले का बताई। चलो, चलो। इनके घरे। अरे, रुको, बताई। हाँ? चलो पहले हाँ। घर से लाठी ले आई। कब सार का हम तनी बताई। या बप्पा, रुको, रुको, बप्पा, रुको। अरे। मने हमार बेइज्जती करावत हो। मने बचपने में डब्बा डब्बा हॉर्लिक्स लाके दिहो, कौने दिन काम में आई? चलो, उन्हें तो मार लेटा देते, हाथे नहीं आए था मान। उन्हें तो मारिन डर रबा। चलो। ये तो आधा जन का तो हम ही खत्म कर दिया। चलो, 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 चलो। दुई काफी है। का तो बात सत्यानाश कर भाई। आओ, चलो, थोड़ा नहीं है। चलो, यह का तो सत्यानाश करी यार। अरे साले साहब, लो, पानी पियो। पेवर लड्डू है घर के बना। पियो, ना, पियो, ना, पियो। ना, नहीं, नहीं, नहीं जीजा। हाँ? अपुन ये सब नहीं खाता है। अपुन अभी जल्द ही मुंबई से आया है। काजू कितली से नीचे कुछ मीठे में खाता नहीं हूँ। हैं? लड्डू नहीं खाएगा। अरे ठीक है, तो रुको, देखी थे लड्डू ना खाओ तो काजू कितली अंदर रखा है। हाँ, लेके आने का, लेके आने का। जिनकी यार, तू तो पहले लब से खाई लियो। हे भैया, हम जाने कि पनिया तो पिए के खाली, तो सोचा पी। ऐसा है, बेना भी ले आई, पंखा हाँ, बेना। हाँ, ले। गर्मी बहुत अपन को लग रहा है। अच्छा, अपन को ये लग रहा है तुम इनके घर के नौकर वोकर हो। अरे नाही भैया, नौकर ना होई हम, ये बगलिए रही थे, पड़ोसी होई, आवा जावा करी थे, व्यवहार अच्छा रहा। ए, निकल रे, निकल, निकल जा। अरे यही भाई, यही भाई, बप्पा, यही भाई, यही भाई। मर गया अपन, मर गया, मर गया। अब क्या हुआ? रोको। ये बताओ हो। क्या हुआ, क्या हुआ? पहले ये बताओ, तू पाइप काहे हमार फाड़ के आयो? हैं? अरे, अरे, कौन सा पाइप, किसका पाइप? अपुन ने किसका पाइप फाड़ा यार? मेरे को कुछ मालूम नहीं, मारा क्यों मेरे को? निकाल, चश्मा निकाल, चश्मा निकाल, निकाल, निकाल। चल, बताइए। उठ, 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 उठ। अरे बाप, ऐसा का बात होइगी कि मेहमान द्वारा पहुँचे ना कि उन्हें मारपीट दोनों जने लाद लेगे। ए किशोरी भैया, किशोरी भैया, बाहरे आओ, गजब होइगे भैया। अरे, का भा चिंके? अरे, मेहमान जो बैठा रहे, हाँ, हाँ, हाँ। अरे, उन्हें ढलई और पंडित काका लाद लेगे मार के। अरे, मारिन है? हाँ। अरे, ढलई और इन्हें काका मारिन है? हाँ, दोनों जने साथन मार है। अरे, ई का है यार? अरे, हम मारिन का है उनका, ये औकात सार का कि हमरे सार का मारिन है? मन्ने कुछ बताइबे ना कि ढकेल के हम उन्हें लेके चला गए। कैसे गया है सार? कैसे गया है? या ऐसे गया है, ऐसे। अरे, चलो देखे तो बताए, अगर छोड़ ले, यक्को उंगली लगाए दे, तो आज बहुते बुराई हो जाई। देखो, चला, आओ, चली तब हाँ, बताई। चलो, चलो। मार तो, मार तो, नहीं तो ना डाले उनकी, ऐसे कैसे दौड़ा बताए हो? देख, देख, कनवा, देख, देख तो। यार, देख, पाइप फाड़ दी थी तू। देख, देख। हैं? हैं? अब कहा था कौन पाइप? हैं? या पानी पूरा अड़ाए, पूरा बगिया भर गा, खेत खाली पड़ा है। दादा। हैं? तो ये बताओ, हैं? इसका अपन ठेका लेके रखा है? अरे रोड पे पाइप क्यों बिछाया? जब आने जाने का रास्ता है तो कोई भी आ जा सकता है। दादा, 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 हे तोरे, तोरे ऐसे कैसे मैं यहाँ सत्यानाश हो तार सार, सड़क हमार, गाँव हमार, चाहे सड़के फागे, चाहे मूते, चाहे गाय बांधे, चाहे नदा ताने कहे, चाहे वल्ला रहे। सरपट, ए, मार रुका हो, ये बताओ, ये बताओ, मने हमरे सार का तू लोग काहे मारे हो गाँव भर? ए, तहार सार कौनो राजा वाजा हुए? बता। मने दादा सड़के पाइप फैलावा रहा, भाग कथे गाड़ी चढ़ा दिन फाट गया, पानी देखो। देखो। हुआँ तक पानी देख लियो, ये पूरा बगिया भरा है पानी से। अपन ने नहीं फाड़ा। जीजा कसम से बता रहे हैं, अपन ने पाइप फाड़ा ही नहीं। पाइप सुना, रुका हो। गंदा खाता यार, गंदा खाता। अरे पाइप फाड़े तो फाड़े, तहार टांग फाड़ दे तो कौन ना कह पाइबा यार। ए, ज्यादा बोलबा तो तोहरे टांग फाट जाई। वो जे काहे पानी लगावा था, बम्बा डलवाई लियो, कोई आवे जाए ना। ए, बम्बा, रुको, रुको। बम्बा डलवाए हैं, के ससुर डलवाए? तू नहीं लगावे तो। डलवाए है बम्बा। हम नहीं लगाई थे। डलवाए है लगाई थे तो पाइप रखाई थे। अब फाट जाई तो नातेदार रिश्तेदार का मारे नहीं लागी तो तोरा का। अरे, बहुत मार दिया जीजा, तुमसे बता रहा हूँ। रुको, बात करे थे, बात करे थे। नहीं, मेरवा नीच नातेदार नहीं है हमारे लोगन का, तोहरा नहीं है। मने साला नकटा होएगा, खेतन से चिल्लाए थे, "हे भैया, उतर लिहे तब जाए, उतर लिहे तब जाए।" लेकिन ये बनमानुष नहीं सकल है। अब ना कहो, अब ना कहो, नहीं तो मेहरारू हमरे सुन पाई तो चारी गारी तुम्हें आओ। अरे दादा, ये भुजराता है, कहीं बियाह नहीं होत रहा। कौन से बियाह कर लायो? अरे तुम, छोड़ ना, बुड्ढा, छोड़, बुड्ढा, छोड़। अरे। बहुत बदतमीजी कर चुका है। रोक लियो। उधर चला हो। तुम लोगों को अपन मुंबई में खरीद लेता है। साले मरुआ डरबे। चुप। रुको, रुको। ए, रुको। ये बताओ, कहाँ तहार कतना पाइप फाट गया है, ये बताओ। आओ, देखाई। देखो, पूरा उंगली घुसर जात है। हाँ, देख के उंगली घुसर जात है। हाँ। ये बताओ, मारे का है? जब तहार पाइप फाट गया रहा, तू नहीं चीरे तो कि किशोर एक सार हुए, तू हमसे बताओ तो। पैसा लेते पाइप कतना तार फाट गया है, 100 फुट के तो दाम लेबे। हाँ। तो मने तो 100 फुट के दाम तो लेबे करब, दमवा तो देबे करो, दमवा तो देबे करब। पैसा लिहा बिना जाए ना देबे। मारे तो अब तो दाम तो कुछ ना मिल पाई। दाम कैसे ना मिली? तो काहे मारे, मुद्दा या कब है? ये बताओ, सड़की पर अगर ये उतर पड़ते, तब इनके काम में जौन है जूता खियाए जात। हाँ, खियाए जात। सभे उतर के पूरा पब्लिक जात थी, तो मने पाइपिया, पाइप सड़के सभे लगावत है। भाई, कोई मूड़े धैली। रोको बप्पा, रोको, रोको। खेते में बोरिंग करवाओ, खेते में इंजन लगाओ, रोड बना है, साधन चले कत्ते की पाइप दौड़ावे कत्ते। अरे, तो ना दौड़ावत है तो पाइप नहीं चल बे, चल बे, चल। बात सुनने का अपन का कितना पैसा हुआ? कितना पैसा हुआ? पैसा तो लेबे करा, पैसा कोई ना छोड़ी। अबे बोल ले बे, बोल, कितना पैसा चाहिए तेरे को? अपन दे रहा है, कितना चाहिए बोल? 1400, 1400। 1400 देव। अरे जीजा, हाँ? अरे जेब में कुल 50 रुपये ही अपन के पड़े हैं। अरे तो तुम पैसा दो, अपन बाद में हिसाब करिएगा। हम काहे देबे? तार कई रुपया हम तो दे देते ना, तार बाप दे ना तय दे, बीरा बदलाई नहीं दे, बाटी खवाई नहीं दे, विदाई तक तो सार सोवे लागे है। तुम्हें काहे रुपया अरे तुमको बहुत ज्यादा पैसा, पैसा दो। देखो, ऐसा है, ई सलाह अपन अपने घरे करे जाए के। हाँ। ऐसी पैसा जो पाइप का चली वका दिए, दूसर पाइप लाए खेत सींची हो, ऐसा है। बर्बाद हो जाता है। एक बात, एक अंगुर पाइप फाट है, एक अंगुर के पैसा ले लो। एक बात सुन लो ना, अब तोहरा सार भाई का यही मेर सारब, यही मेर सारब के इनका पर ढूंढो टांग फाड़ बहाई दे भी जान लो। ए, औकात ना बात करो। सार के बात ना करो, पैसा तो ना देबे। हाँ। और मार देबे का देखे। मार के अब्बे, अब अब्बे जेल जाबे, अब्बे मारब उन्हें। हाँ, तो जेल तो जाबे, फांसी भी करवाई दे तू है। अब्बे मारे, अरे, मारे, पिटा, रुको, सुनो, ज्यादा चिल्लाओ पिल्लाओ ना, हमारे पाइप के पैसा ठंडे दे दो, किशोरी, बहुत बुरा हो जाए, जाने। ना मानियो। बहुत बुरा हो जाए। ना मानियो। तो। ना माना। माने का है, ना ना मानियो तो 100 नंबर बुलाई बा। बुलाओ, 100 नंबर बुलाओ। 112 फोन लगा ले। बुलाओ तो देखे तो का करते पुलिस। देखे यार, समझौता होए का तब रहे। बुलाओ, लगा फोन। हाँ साहब, ढोलपुर में आता है, साले पाइप लगावत है, रोडी पर बवाल करे हैं। ए, अब्बे मार देंगे। अब्बे यहका मारे, अब्बे हाँ, खत्म हो जाए। साहब, आ जाओ। हाँ, हाँ, हाँ। आवत है दरोगा साहब, गाड़ी सोटा परे तब सुधार आई तुरंत। ए, बाबू नमस्ते। साहब नमस्ते। कौन फोन अरे, हम है वही दादा किशोरी लाल, लौंडा के जीजा। यही बताओ, यहका इतना मार दिन ही है सब कि का बताई। जबरई देखावत है गाँव, कोई नातेदार रिश्तेदार आए जाए नहीं बढ़िया खिया तो। के मारा हो? काहे मारा? या, साहब, बता दे। साहब, अपन को इतना मारा इसने, इसने गोठे ने बहुत मेरे को मारा। अरे चुप रहो, ज्यादा बोलो नहीं है साहब के सामने कर लेती ना। चुपान रहो, चुपान रहो, बोलो मामला बताओ का है? साहब देखो, वह पाइप या आप देखो, बित्ता भर फाड़ देन, झर से मोटरसाइकिल चढ़ा अब आओ साहब, आओ देखाए, आओ। अब देख लो साहब, बित्ता भर। ए, देखो, सही भर इंजन का नेट चाहे लागो। पानी देखो, यह देखो, हियाँ से लइके पानी, वाह, हुआँ तक। बगिया में भरा है। 10 लीटर डीजल जान लो, स्वाहा होइगा, फाड़ दी था। ए, का लिया, इधर आ, इधर आ, सामने आ। काहे फारा पाइप? हैं? अरे साहब, अपन ने फारा ही नहीं है पाइप। अरे बाबू। झूठ बोलत है, झूठ बोलत है। अरे रुको, रुको साहब, अरे यही में नहीं बढ़िया मार डरियो, जबरिया देख के। ये बताओ, रोडी सरकार का करे बनाए से? गाड़ी मोटर चले कत्ते कि पाइप बिछाए के पानी चलावे कत्ते? यह बात सही है। रुको साहब, रुको, रुको साहब, यम्मा गाँव वालन का कौन गलती है? जब सरकार बम्मा नाई डलवावत है, तो पानी कहाँ ले जाए? मूड़ी थोड़ो ले जाबे। अरे यार। अरे, अब दुनिया में भाई चलत है पाइप, आए सभी ऐसे कोनो में निकालत है, नहीं हम लोग नहीं जाए थे साहब। अरे साहब, नहीं समझो। उतर परो, वह पार कर लिया। नहीं, ए नहीं, हम खेतन से रोका, ए भैया रुक जाओ, गाड़ी से उतर लियो तब चढ़ायो। लेकिन ये बम्बई से आए, न रुपये के नशा सवार है, ये ताकि नहीं गाड़ ऐंठ के चढ़ा देन पाइप। तो इनका नशा ढील कर दिया अब हम इनके देखो, देखो, साहब, होई गए, होई गए। चुप, बिल्कुल चुप। तू दोनों बाप बेटा बहुत ज्यादा बोलत हो। बताओ साहब, डंडा देख लो, मारत मारत लाल कर देबे। डंडा का जेका मारे, तेका मरते ना, अरे, हम ही साहब, आप ये बताओ पहले, अपन कोई गलत करा तो मारे, ये रोड पे पाइप बिछाना कोई जरूरी है? बम्बा नहीं लगवा सकते हैं? नहीं, नहीं, तू बड़ा नीक करे हव, अब्बे, अब्बे ही खलरा निकाल लेबे। साहब, कुछ नहीं, हमार मुआवजा देवाई दो भाई, देखो, कराओ, पाइपलाइन है, 1000 रुपए पाइप है, और 10 लीटर डीजल जौन बहिगा, 2000 देवाई दो, हम गरीब आदमी अपन पैसा है। सुनो, बात सुनो, चुप, तू का बोलत रे? हैं, तू से कौन मामला है हमारा? अरे, अरे, कौन यार? तू हमार बलासी में बोलब काहे ना भैया? तू क्या, हम का गुंडा बुला ला, गुंडा बुला का है? देखो गरीब का मारत है। गुंडा ही करत हो, हियाँ गुंडा ही करत हो। गलती तो तुहू करे हो और गलती करे हैं नहू। तू पाइप काहे बिछायो सड़की में यहाँ? और पाइप अगर तू बिछायो ईटा तो पैरा मने धरे, साहब देखो लाग रहा, अब ये सब बहाई ये सब या तोड़ देने, बहाई ले। देखो ईटा पैरा धरे हम साहब, और का करी बताओ? सरासर झूठ बोलत है साहब। पाइप बिछावा है तो तनिक उतर जात तो तोहर शान घट जात, शान घट जात, अब परी यहाँ रहे। अरे ना मारो साहब, देखो वैसा है, साला हो हमार बड़े इज्जत घट जाई हमार। मुआवजा उआवजा कुछ नहीं मिलेगा, दोनों पार्टी थाने पे आओ। थाने पे आए? कोई मुकदमा दोनों के खिलाफ। दोनों लोग गैर कानूनी काम करत हो। अरे मने सड़के पाइप बिछाए कौन गैर कानूनी है? काल कह दो सड़के पर मैदान निपटब गैर कानूनी है। और मनई मारब कौन कानूनी है? गाय भैंस ना बांधी सड़की, मैदान ना निपटी, पाइप ना बिछाई, तो साहब मना का करे है? यह बात है, असली बात तो ई है। साहब, हमरा गाँव खटिया डाल के है। सारा काम जौन अलगे करे के खेते खरिहाने में है, तो ये सड़के करी है। हाँ। ये बताओ। अरे यार, हम यही करे थे। रुको साहब, चार ठो भैंस रखे, रोडिन पर बांधे रहते, और मोटर से पानी उलचे रहते 24 घंटा। अरे भैंस, जात हन ससुराल, भैंस पूंछ मारी, पूरा कुर्ता धोती रंग गया, उधर उधर रहा। बताओ, फिर से कपड़ा बदला, पुरान पहन के गाँव में कोई बियाह गवन होए, तब यार बदाई पानी रोडिन पर आई है कि भग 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 जाए, तक बेइज्जती होए। ई मामला हियाँ न सलटी। हाँ? ई मामला सीधा आओ थाने। चलो थाने। सलटी। ले चलो थाने। 1000 दे दे, नहीं तो ले चलो। नटाई मार डारब, बताए। चला, अरे, चला, बहुत बड़े बड़े नेता विधायक से अपन का पहचान है। हट, हट, चलो, चलो, ले चलो थाने, चाहे सबका ले चलो। चल, चल, वहाँ से थाने पाओ, जा घर से तैयारी के थाने पाओ, चल, निकल, जल्दी निकल। चलो, हाँ, साले। हाँ? हाँ? का कहत हो? का कहे था? का जाबो, तनी भैया खत्ती छोड़ो। साहब, या सुनो जैसे बतिया। बोलो। हम ही कही थे कि 2000 देवाई दो। हाँ। 500 आपो ले ले वही। और का? हमरो भाई सामान निकल जाई, बहुत महंगा है पाइप। तेल पानी हाँ, चुप, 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 चुप। घुसले वाला नजर आइत है। हैं? दोबारा अगर ई बात मुँह से निकल आओ तो चमड़ी उधेड़ देब, जाने रहे हो। का, मने हमरे पाइप फाट गया, हमहीं का मरबे पिटबो दादा, ई जुलुम, ई जुलुम। गलती करी हो तो ओका तो भुगते के पड़ी। काहे ऐसे सड़क में पाइप फैलायो? वो लौंडा लफाड़ी नवा चढ़ाए देस गाड़ी, का करी हो? गलती तुम भी किया हो, गलती उन्हों किया हो। घरे जाए के ई मामला घर ही रफा दफा कइ लियो। अभी थाना पे हम केस ना दर्ज करब। हैं? और अगर केस दर्ज करवावे के तो पहुँच जायो, फिर झेलो, तुहूँ झेलबो, उन्हों झेलिहैं। 10 रुपए के तोहार खर्चा, 2000 के उनके खर्चा। छोड़ो बप्पा, थाने के चक्कर के लगाए पाई, जनते हो, इतना भाई नदा सानी करे के पड़ा है, बैल ले जाए। चलो भागो, चलो, चलो, घरे चलो। ठीक है, चलो, इंजन स्टार्ट करवाओ। हाँ, आपन देखो काम। किशोरी का छोड़ब ना भाई। हाँ, मिल जाए है तो मारे डारा। ठीक।